अब यह का जनी काहे हमारी नंदई बित के गर्मी में फोन करिसि, कहूँ अस त न हुए हियाँ आवे का प्लान बनावत हुए, हमार त जू का नरक होइ जाई नहीं त। हेलो भौजी। हाँ, हाँ, दीदिया, अब ठीक है। चल वैसे बैठू, चल, यही ठाई बैठ के तोर जुआ चीलर हेर दई। अब की तोर बाप आवे तो कह दई के टकला कराइन के जाए, बताए दई। भौजी का बताई, बड़े परेशानी हमरे घर मा है। का होइगा दीदिया, काहे का परेशानी है? अरे तोहार बेटवा पतवा है, तोहार जौन है बिटिया है, दू दी ठे बेटवा पतवा, नाती नतकुर है, केतना तोहार सेवा करे वाले हैं सब, काहे कहिया जौन है कि परेशानी है? का बताई दीदिया, जब से आँखी खोलायन है, केहू दून्हा पतवाहै हमार सेवा नहीं करा चाहती हैं। अरे मांगा त पानी रोटी देती, कहा त हाथ गोड़ दबौती, कहा त हमार कपड़ा लत्ता धोती हैं। मरजाल की कुछ बिना कहे कर दिए। अब जल्दी से करती नहीं ना, चार दई कहा त कहूँ सुनती हैं। हमार बेटवा वही तरह के नहीं सुनती अब। ऐसे कैसे नहीं सुनती बेटवा? आही उनका तो आखिर जब न धमकावे के चाहिए ना पतोहिया, कैसे नहीं सेवा करती हैं। अब आँखिन का ऑपरेशन कराए हैं, चश्मा उश्मा तो लाग गवा होई तोहरे। हाँ भौजी, चश्मा तो लाग गवा है। डॉक्टर कहिन कि जौन है 6 महीना तक का घामे छाहे में ऐसी वैसी न जायो, आ धुआं धक्कड़ न लागे के चाहिए, अच्छे से घर में बैठ्यो। तो उन काव बताई भौजी, सेवई नहीं करा चाहती पतोहिया सेवई। काव बताई, हम तो बड़ा परेशान होई गए ना। हे बुआ, नहीं सेवा करे चाहती दूनो पतोहिया तुहार तो हियाँ चली आओ, हम पंचे तीन तीन जनी हन कर दिया बस सेवा पानी। अरे ई का कहत पतोहिया, हैं? हियाँ आके बैठी आए, हमरे जू का नरक करी आए। काहे का सासू अम्मा टेंशन लेतू? बुआ का सेवा हम तीन जनी कर लियाबे मिलके। आखिर उनका आँखिन का ऑपरेशन भवा है, यही खातिन तो बिचरिया फोन करिन कि हमका बुलाए लिए। अब का हुआ जौन है, काहे खातिन आखिर फोन करिन, समझे कोशिश करब। ए पतोहिया, तो कहाँ तो चली आई, फिर हम 5-6 महीना हुए रह लई आए। उ काहे ना कि आँखिन पे यहाँ जोर ना आवे के चाही। अब का करी, इतना हमरे पास सोना चांदी है, इतना सब कुछ है, आए, सब कुछ गहना जेवर का लालचौ दई तबहिना हमारी पतोहिया सेवा नहीं करा चाहती हैं। आ हम तो कही तो भैया, जे करी जे लई। ए बुआ, हम छोटका बोली थे, तुम चली आओ, टेंशन ना लियाओ। बतावा भला, हमारी बुआ का यहाँ बतावा, आँखी का ऑपरेशन कराई तो केहू सेवा करे वाला नहीं ना, हम सब करबे मिलके सेवा, तुम चली आओ। ए बुआ, हम मझिला बोली थे, तुम चली आ, हम सेवा करे के तैयार हन, तुम आओ तो सही। ऐसा सेवा करबे ना तोहार पतोहिया कबो जिंदगी में ना करे होइहैं। हाँ, अच्छी भली नीकी होई के हियाँ से जइहा। इनके दुन्हन के का होइगा, हमार तो सेवा करब इनसे सपरत नहीं ना, बुअन का सेवा करे चली। का करी बहिनी, नौलखा हार हमार बुआ हरदम पहिरे रहत हैं, आ सेवा पानी करबे एतना का पता मिलिन जाए। अरे उनके पतोहियन के अकेले गुण नहीं न लिए का, हम पंचे सेवा करबे त बुआ दई के जइहैं। ए बहिनी, जा हमका बुआ वाला नौलखा हार मिल गवा ना बहिनी, तब बहिनी हम आसमान ही आसमान उड़ब। सबसे ज्यादा त हमहिन सेवा करब बुआ के, जौने बुआ खुश होई के हमहिन का हार दिए। अम्मा बतलात तौदी हम भागी लई हियाँ से। हे बुआ, तुम टेंशन ना लियो, हम तीनी देवरानी जेठानी मिलके तोहार सेवा कर दियाबै। देखा, हम पठाई थे बड़काऊ कहिया, आ आनी लई जाए आए। ठीक है पतोहिया, तुम तीनी जनी केतनी बढ़िया, केतनी अच्छी हो कि जौन है कि आजकल इतनी संस्कारी पतोहिया नहीं मिलती। हमार भौजी के किस्मत बड़ी अच्छी कि तीन तीन पतवाहें कितनी अच्छी हैं, कितनी संस्कारी हैं। जब हमार सेवा करे के तैयार हैं, तो अपनी सास के काहे न करती होइहैं। चल पतोहिया पठाई दिया, फिर आए बड़काऊ कहिया, हम फोन रखी थे। मर गई नानी होरी, उफरत पारी, आ? अरे वहाँ आई, वह कम थो आ रही हैं, आ? पतोहिया वही के सेवा नहीं करा चाहती, आँखी खोलाई सी है, हमरे भरोसे आई हमारी नंद, आ? तुमका पंचन कबे वही के आदत नहीं पता, ऐसे से वैसे तेवरा बेवरा टोला मोहल्लन त जौन तौन करबे करी, आ हमहू से कानून करी, हमहू सेवा कराई, आ तुमहू तीनी जनन से सेवा कराई। कौन जरूरत रही नानी वारी हामी भरे का? वाह सासू अम्मा वाह, मने केहू का सेवा करो तब आफत, ना करो तब आफत। अबे तोहार सेवा नहीं करी, तोहरे मइके वाले, नैहरे वाले, तोहार भैया भौजाई सब आवत है, आई तोहार महतारी आवत है, सब आवत तो उनका सेवा नहीं करी, तो गाँव भरे में गीता गउतू, बुराई करतू, हमरे नैहरे तक का खबरी पहुँचाए देतू। आई अब बुआ का सेवा करे का हामी कारी भरन, तो वहू में तुमका खराब लागत है। अरे जब तोहरे नैहरे वालन का सेवा करी तो तोहरी नंद का सेवा ना करब? मने का कहवा चाहत हो कि हम पंचे संस्कारी नहीं है ना? अरे बुआ केतनी तारीफ हमार सब कई करीनी है, आय? आ तुम आई हो कि जब ना है कि और सेवा करे के हामी कारी भरन, तो ऊपर से भलाई का काम करन, तो ऊपर से हमका डटतू धमकातू है। अरे तुम ना सेवा करे, तोहार तीन तीन पतोह हैं, हम सब जनी करबई ना, काहे का टेंशन लियातू है? हे सासू अम्मा, तुम टेंशन ना लिया, हम तीनी जनी मिलके सेवा पानी करी दियाबई। काहे के टेंशन लेतू है तुम? आय, यही खातिर बेचरिया फोन करी ना, आँखी खोलाई ना, बे ना कही तो अच्छा तो न लगता। यही कहती कि एक पतोह है, एक दई हाँ नहीं करी इनकी। करा जाए नानी वारी। फरत जाए। अबे देखे, सेवक का सेवक करिहा, अब जौन है कि ऊपर से चार बुराई ऊपर से मिली है। ओकर तुम टेंशन न लिया सासू अम्मा, बुराई सहे का हम पंचे तैयार हन। इतनी संस्कारी पतोहिया हन ना हम पंचे कि बुराई सहि लियाबै। हाँ? आज यह कुछ ज्यादा ही नहीं संस्कारी बनी रही। का होइगा यइके, सबेरे सबेरे कौन बूटी सूंघ लिहिसि? अब बहिनी बुढ़ंचा का का पता कौन बूटी सूंघ लीना। अब बहिनी जहिका बताओ, इतना सोना चांदी मिले वाला हुए, नौलखा हार मिले वाला हुए, उ मनई काहे ना सेवा करी? आई, अरे का भवा थोड़े दिन सेवा कर दिया तो कम से कम मिल तब जाई। आज छोटका मझिला होरी बड़ा नीक लागे कि तुम पंचे हमरे जौन है कि साथे में साथ दे रही हो, कम से कम अच्छा काम कर रही हो, अच्छी सोच है तोहार दुई जनन का। अब बड़की दीदी अच्छी सोच तो हइये है, उ तो खाली फर्जिये बदनाम सासू अम्मा करे रहती हैं। अरे अच्छे घराने के आहिन, कौन हुआ आइरा गैरा घर के थ्वारे आहिन। आज ही दून्हा के दून्हा कौने बूटी सूंघे सबेरन सबेरे उठी के। अच्छा जाओ नानी होरी, खाना पानी बनाओ जाए फिर। आ जा पठाओ जाए, अब नानी होरी जिम्मेवारी लिहो तो जा पठाओ लइके आनि के आवे। उनके खातिन 12 प्रकार बनाए के धरियो। एक आइटम में पेट नहीं भरत कि दाल भात खवाए दियो। दाल भात, सब्जी, रोटी, चटनी, गलका, खटाई, अमिया का सब चीज होए के चाहिए उनकी खातिन। सासू अम्मा खाना का तुम टेंशन ना लिया, हम जाई जा तीनी जनी बनावे। आ जाई जा बिटिया का बाप का कह दे बुआ का आने लाओ। हेलो। का वाय, काहे का फोन करियो? का करत हा? का करी त पानी लगाए हन खेतन मा। बिरजू भैया से कह दिया, देखे रही है, तई जाए के बुआ का यहाँ आने ला फट से, बहुत इमरजेंसी है। काहे का इमरजेंसी? का होइगा? सब ठीक ठाक तो है? उ सब बाद में बतावा जाई, तुम जल्दी से आने लाओ बस। चल अच्छा ठीक है, भाई आई था। चल छोटकी मंझली होरी हमरे साथे, खाना में हाथ बटाई ले चले, तई बनाई ले चले साथे मिले। चला बड़की दीदी, जाऊन जाऊन आइटम खइहैं बुआ, सब बनाई डारा जाए। ई नानी होरी दूनो छोटकी मंझली होरी कुछ ज्यादा ही नहीं उतावली होई रही, हैं? घर मा कही ती तेल लोन लगाए दिया हाथन गोड़न मा त कबो न सपरी इनसे नानी हुनसे, वहीं बड़की चाहे जौन लगावे। अब आज नानी होरी कुछ ज्यादा ही उतावली होई रही बुआ न का सेवा करे का। अब हरामखोर आई, वो हमसे कानून अब की करिसि, त हमसे बर्दाश्त नहीं ना। का भैया बनवारी, आजकल के जमाने में यहाँ सब गाड़ी मोटर से आवत जाते अपने बुआ का यहाँ, आना आया साइकिल से। का करी बुआ, हमरे लगे गाड़ी नहीं न है। त भैया कमात धमात तोहार छोटकौना मंझिलौना गाड़ी नहीं लई सकत हौ, हैं? 2 घंटा का रत्ता लाग गए। अबे गाड़ी होत तबे आधे घंटा में हुर्र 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 करके पहुँचाए देत। चला बुआ, आइ गए ना, बस घर पहुँचइन वाले हन। छोटकी मंझली बड़की, का का बनाए डारे रे? आइ गई दीदिया? नाही, अबे हम कहाँ आए ना भौजी, हमार भूत आवा है। तुम तो ऐसा बतलातु है जैसे हम अउबे नहीं भइन, जब सामने तोहरे खड़ी हन, त ई का पूछे का मतलब कि आइ गई दीदिया? देखे बहिनी, अब उतई का देखे कहीं भी तो बोल मारे लागी। अब गोड़ हमार को धरी, भुलाए गयू का लागत, खोपड़ी के बार पाक गए तो सब भुलाए गयू। गोड़ धरी दीदिया, चला अच्छा पछरा वैसी बैठे दिया हमका। जा बनवारी बेटवा, जा, झोरा भीतरे धरवाए दिहिस पतोहियन से कही के। ठीक है बुआ। आउ दीदिया बताओ, आवे में यहाँ कौनो दिक्कत तो नहीं भई है? का भौजी? अरे दिक्कत काहे नहीं, बस सब दिक्कत ही दिक्कत भई है। बताओ भला, तोहार दुद्दी ठई बेटवा बम्बई कमात छोटकौना मंझिलौना, हैं? एक ठई गाड़ी नहीं निखरवाई सकत तू घर में कि भला नंदन का यहाँ पठाई दियो आने खातिर, साइकिल से लइके आवा है बनवारीवा, हैं? दिक्कत ही ना होई, हचका हचकिन में यहाँ लइके आवा है। तो का करी दीदिया, सब कमात धमात है, लेकिन सबन के लड़िका बच्चा है, खर्चा खराबा लागत है, तो कहाँ गाड़ी घोड़ा का यहाँ लेके नंबर नहीं आवत, पैसा वैसा इकट्ठे नहीं होई पावत है। जौन तनख्वाह 12-12, 13-13 हजार कमात ही, उ सब घरहिन में लागी जात, खेती किसानी में लागी जात है। बुआ ग्वाड़ छुई, हमहू बुआ ग्वाड़ छुई, आशीर्वाद दियो, हमहू बुआ ग्वाड़ छुई। हाँ, तीनी पतोहियन का आशीर्वाद है। हले बुआ नाश्ता करत जाओ, देखा मीठा बनावा, नमकीन बनावा है, पानी है, नाश्ता पानी करत जा बुआ। अब हमरे घरे आई गई हो, सेवा में कौनो कमी ना होई। दीदिया आँखी खोलाया है तो फिर दून्हा सथवा ऑपरेशन करायो का? का भौजी बुढ़ाए गई, इतनी अकिल नहीं आवत है तोहरे? हैं? दू दी ठई आँखिन का ऑपरेशन एकंठे कैसे होई जात है? एक आँखी का हुआ तो फिर एक आँखी के 6 महीना बाद ही हुआ है। हमारी नंद हमसे उल्टा वासिन बतलात है। हे बुआ खाए लिया, अबे खाना खाए के नाश्ता पानी कर लिया। हे बुआ तुम टेंशन ना लिया बिल्कुल। हाँ बुआ एकदम सेवा करे खातिर हम पंचे तैयार हन। का करी बुआ, सेवा करे से बहुत पुण्य मिलत है। देखे हो बहिनी, सासन का सेवा करे में नहीं पुण्य मिलत है, बुअन का सेवा करे में ज्यादा ही कुछ पुण्य मिलत लागत है। भौजी के तो भाग खोली गए, कितनी प्यारी सुंदरी मुंदरी पतोहिया, कितनी संस्कारी। तब जतना ही संस्कारी हम जनते ही हन। खा लिया बुआ। ए बुआ, ई जौन हार पहिरे हन 9 लखा, सोने के आ रहा है? ई का पूछा था छोटकी? हाँ रे दुलहिनी वालो आ गए, सोने ने के आ रहा है? जही तोहार फूफा बनवाए दीन ना, जही नई नौधा रहन। आ कहिन ना है कि रोज पहिरे का है, तो जब से हम रोज पहिरित है। चला भला कन्फर्मेशन तो करिन लीना कि हाँ सोनेन के आ रहा है। ए बुआ, लागत है बुआ के बहुत गर्मी लागत है। देखो, हाफ कट ब्लाउज पहिर के आई हैं। धोती तो बढ़िया, लेकिन ब्लाउज में बाजुए नहीं ना। का बात कर तू मंझिला, आजकल का फैशन हुआ है हाफ कट बाजू के और ब्लाउज पहिरे के। हमार बुआ भाई जवान, कौनो बुढ़ाई थोड़े गई के नहीं बुआ। देखा तो कैसे चापलूसी कइ रही दूनो के दूनो। कितनी नीक नीक बातें कइ लेती दुल्हनिया। भौजी रे, तोहार तो भाग्य खुल गए तनी नीक पतोहिया पाए के। खा लिया बुआ, अच्छा नाश्ता पानी कइ लिया तो फिर खाना वाना ले आई। खा लिया बुआ, जाओ कहिया जौन बनी, टेंशन ना लिया, 6-6 महीना तक कहिए रहे, खूब सेवा होई अच्छे से। सुबह का टाइम। हाँ कलुआ के बाप, अरे का है ना, आज सबेरन सबेरे 5 बजे जल्दी उठी गए ना। वो का है बुआ आई हैं तो उनका सेवा वेवा करे खातिर जौन है उठी गए ना है। ई ना कहे करा है कि सेवा पानी नहीं करी नहीं। आई है बिचरिया आँखी आँखी खोलाए हैं। कलुआ का महतारी, ई तो बड़ा नीक सोचे हैं। आज हम बहुत खुश हन कि हमारी दुलहिन इतना अच्छा सोचे कब से लागी। अरे चला तुमहू जौन बतावत हौ, अच्छा सोचत हन, हरदम सोचित हई। अब तोहरे अम्मा का बोले महतारी का वही तरह का तो काव करा जाए, नहीं तो हम तो सासू अम्मा के लिए कितना अच्छा अच्छा सोचित हई। चल अच्छा कलुआ के बाप फोन रखित हई, हम कहा बताई दई आज हम 5 बजे उठी गए, हाल चाल लई लई, फिर हमका फोन उन ना करे, डिस्टर्ब ना करे, वो का है ना सेवा में यहाँ तल्लीन होई जाइत है। अच्छा चलो ठीक है, आज हम बहुत खुश है ना। दुलहिन। आशीर्वाद दिया बुआ, सबेरा होई गवा है, अपनी बुआ का आशीर्वाद लई लई। हाँ हाँ दुलहिन, खुश रहा, बनी रहा, नीकी रहा, दूधा नहा पूता फला। आ बुआ खटिया पे बैठा, उठी गएन बुआ, हम कहा अपनी बुआ कहिया चाह पानी बनाई जल्दी से। मनिहा ना बुआ, अपने घर में सबसे पहिले 5 बजे हम उठी जाए थे। उ का है चाह पानी नाश्ता सासू अम्मा का बनाई, भैंसीवन का चारा पानी करे के रहा, जब सब काम करी होई त दुई जेठानी हमारी उठती। बुआ बैठा, हम खोरिया में तेल ले आई, पहिले मूड़े पे हाथी धर दई, हाथे गोड़े में लगाई दई, त फिर जाए के तोहरी खातिन चाह पानी बनाई। तब तक अपन जौन है कि 6-7 बज जाई है, त अपन सबके खातिन बन जाई वही लागे। अही पतोहिया परेशान ना हुआ। अरे बुआ, यहाँ परेशानी कौन बात है बहिनी, यही लगे न हम लइके आए थे करू का तेल। चलो, कितनी अच्छी पतोहिया है हमारी भौजी का। बता भला, बेचारी 5 बजे उठी जात है। अब छोटी है तो छोटी हुए का फर्ज निभावत है। बुआ, तुम हियाँ बैठी, हम पूरे घर भरे में ढूंढी डारा है। गोड़ छुई बुआ, सबेर होइगा, 5 बजे सबेरे उठी गए ना, आशीर्वाद दिया। खुश रहा, बनी रहा, नीकी रहा, दूधा नहा, पूता फलो। अरे मझली, तोहूँ उठी गए तनी जल्दी। का करी बुआ, हमरे घर में सबसे पहिले हम ही उठी थे रोज, अउ केहू नहीं उठत। जब हम आधा काम करी होई तो हमारी देवरान जेठान उठती हैं। एक जनी दूसर कुछ बतौती, दूसर कुछ बतौती, कहि के बात हम मानी। ए बुआ, चाह पी लिया, अउ जौन जौन खाए पिए के मन हुए बताओ। अबहिन से बनावे लगबे त अबहिन 2-3 घंटा लागी जाई चूल्हे पे खाना बनावे परत। का करी बुआ, तोहार भौजी सिलेंडरे नहीं भरौती। अरे मोरी मैया रे मैया, ये हमसे पहिले उठ के चाह बनाए लाई। वैसे तो 10 बजाए दिया है सोई के उठे मैया, आज 5 बजे उठी गई सेवा करे खातिर। चाह पी लिए बुआ, फिर बताए दियो का का खइहे बनाए लई। अबे कुछ नहीं खाए के पतोहिया, अबहिन तो चाह पी लिया, अबे तब 2 घंटा के फुर्सत, आराम से बनाए लिहिस फिर। का करी बुआ, तोहार भौजी गैस सिलेंडर नहीं भरौती, वही चूल्हे में बनावे का परत है। देख नहीं ले तू, इतनी गोरी गारी हम हनी, हीरोइन की जैसी बुआ, लेकिन का करी, चूल्हे में बनाए बनाए दिया करिया होनी जात है। हमारी भौजी वही बीत का है ये कंजूसिनी। अरे मोरी मैया रे मैया, यहाँ उठी गई का सबेरन सबेरे? हे बुआ, चाह पी ले, ला हम तेल लगाई दई। तब दी तुम चाह पिया ऐसे फूंक फूंक के, ला हम बारे में यहाँ तेल लगाई दई, फिर ग्वाड़न में लगाई दई। रहे दे पतोहिया, तने सबेरे सबेरे को तेल लगावत है, आराम से जौन है दोपहरी पारी में नहाव तही लगाए दिहिस। अरे नहीं बुआ, तब का भवा, तब फिर लगाए दिया बाए। आई, अबे लगाए दिए दे, दोपहरी में लगाए दिया, संझा का लगाए दिया बुआ। देखा त, माँ नानी बनी सेवा करे वाली, सास का सेवा कहियो ना किहिनी होई है। राजा मोरे भीतर आवे, मूसा की छाटत आवे, महुआ बिरवा कूचत आवे हो, रानी अब तोहरा दिन न चिक्यान, बहिनिया बोलाए लाई का। रानी अब तोहरा दिन न चिक्यान, बहिनिया बोलाए लाई का। अरे वाह पतोहिया, तोही का गवनई आवती है। देखा त कहीं भी तो बुआ का पिघलावे में जुटी है। वैसे बुआ ई बताओ, ई सोने का हार जही फूफा लाए रहे, तही कतने का मिला होई? हाँ बुआ बताओ जरा। कहाँ लीन लई जाई बहिनी, वही जमाने में तोहार फूफा बनवाए दीन है, अब तौ लीन लई गवा कहू कहिया भला, अतना गरू गरू हार। तो तोहार पतोहिया सेवा नहीं करिन, बताओ, इतना गहना जेवर तोहरे लगे सब कुछ है, हैं? तबहिनो बताओ सेवा नहीं करिन। का करी बहिनी, हमार दुद्दी पतोहिया, हम तो कहेन भैया जे सेवा करी जे लई। नाही, एकदम सही कहे बुआ, माना हम पंचे सेवा करबै, तो का हुआ दई दिया है तो का मिनहा कई दिया बे, आशीर्वाद समझ के धई लिया अब। मने मजाक आय करी त बुआ। ए बहिनी, यही तरह कहबै, तबहिन त बुआ आखिर हमरे पंचन के बारे में सोची है कि चलो भला पतोहिया सेवा करती तो इनहिन का दई दई, जब इनकी पतोह नहीं सेवा करती तो न दिए, लेकिन हम पंचे सेवा करी तो हमका पंचन का तो दई सकती। ए बुआ, हमरी बातन मइहाँ थोड़ा बुरा ना माने, हम तो हंसी मजाक करे का आदत रहत है। कौनो बात नहीं पतोहिया, हंसी मजाक करे तो दिने पार होई जात है। दीदिया राम राम। राम राम भौजी, देखा तोहार पतोह 5 बजे से उठी परी, सेवा करे में जुटी है, आ तुम अब उठी है। आय तोहारे नहीं इतनी अकेले की नंद आई है, तो लाओ अपन 4-5 बजे से उठ के तनिक सेवा पानी कर दीन करी। का करी दीदिया, यही खातिर तो हम हाली उठी गए ना, देखेन कि जौन है तुम खटिया पर नहीं रही तो हम कहा देखी ऐसी वैसी ढूंढेन तो हियाँ बैठी मिली। आज छोटकी मंझली वेरी बड़ी जल्दी उठी गई, ऐसे नानी होरी 9 बजे उठती। का सासू अम्मा, तुमहू जौन मजाक करतु है, 9 बजे काहे को उठबे? देखे, देखे बुआ, मने चाहे जितना ही घर में करो सासू अम्मा उनके साथे, लेकिन कौनो नाव निहारा नहीं ना। बताए रही कि 9 बजे उठतु, 5 बजे उठी के बुआ इनके तेल लोन लगावे लागी त सासू अम्मा के, इतना सेवा करी त, इतना सेवा करी थे, कौनो नाव निहारे नहीं ना। का रे भौजी, आय, इतनी नीकी तोहार पतोहिया संस्कारी वाली है, आय, उनका बुराई करतू, तोहरे शर्म नहीं लागत झूठी बोले में, आय? जब बताओ भला हमारी सेवा कर रही तो भला तोहारी ना करी है। अरे तोहाई तो सगी पतोह आई। तब का नहीं देख नहीं लेतू बुआ, बुराई करे पीछे नहीं हटती हमारी सास कहियो। जोर का झटका है जोरों से लगा। हाँ? बुआ का देख के बूढ़ा डेराई जाती। का भौजी, कौनो जवाब नहीं निखर रहा है? देख लिहा बहिनी होरी, केतना झूठी बोलती हमारी पतोह है। अब जौन दीदिया के सामने, अपनी नंद के सामने हम मारी पीटी नहीं सकित इनका ससुरिन का यहाँ। आउ तू नहीं ना, खोपड़ी मइहाँ तेल तोहार पतोहिया लगावत तो ग्वाड़न में तुमहिन घसरी दिया आए। का भौजी, सेवा कई लियो, रोज रोज हम थोरे तोहरे हियाँ बैठी रहब, आय? लाओ दीदिया ग्वाड़ खसकाओ। ले बहिनी, दोनों ग्वाड़ फैलाए दीना, ले, घसर घसर के लगाए दे भौजी। सासू अम्मा, तई अच्छे से लगाया तेल, न लगावे आवत हुए तो हम कर दिया मालिश। आज तो बुढ़ंचा अच्छे फंसी। अरे दादा, दादा, आज 5 बजे सब जनी उठी परी, हम तो सोचा हम पहिले उठी गएन। हियाँ तो एक दूसरे का सेवा कई रही। बतावा भला, सासू अम्मा बुआ का सेवा कर रही, छोटका बुआ का सेवा कर रही, समझे में नहीं आए रहा कुछ। चाह पानी बनी रखी है। बुआ गोड़ धरी। खुश रहा पतोहिया, बनी रहा, नीकी रहा, दूधो नहा पूता फलाओ। का पतोहिया, तोय बड़ी बड़का आई, तोय का तऊ जल्दी उठे के चाहिए, तो सबसे लेट लपेट उठत है। नाही बुआ, हम तो सबसे पहिले रोज उठी थे, आज का जानी कसा की पंचे पहिला में उठी गई। देख ली है बुआ, अब जे मनई जौन आँखिन से देखी वह तो कही, सबेरे सबेरे हम सब जनी, हम छोटकी उठी गई जल्दी, अब बड़की जिज्जी कहती यानी हम रोज उठी जाई थे। अब जौन बुआ का आँखी बुआ देखी नहीं वह तो कही है। देख बड़की पतोहिया, ये तो गलत बात है। सबेरे सबेरे जल्दी उठे के जिम्मेदारी सबसे पहिले तोहारी आए। कौनो बात नहीं बुआ, ना कहो, कहू का कहे कुछ कौनो फायदा थोड़ा रही है। देख लियो, मझली पतोहिया चाह बनाए के लाई, छोटकी पतोहिया तेल ले आई करू के यार, मूड़े में ठोंकई लागी। आई, तोय का करे हबे? ए बुआ, बहिने ही लग गई उठे न, अब जाई त रहन चौका बासन करे बे पारा है सब, फिर नहाब धोब खाना चढ़ाउब। चौका बासन पारा है, त या मझली पतोहिया चाह कैसे बना के फिर ले आई? अल्लियो, अब फंसे ना, अब कौन जवाब दई? अरे एक ठे पतीला रखा रहा, वहीं चुप्पे से एक कप चाह बना के ले आन रहा है। कई रे मझली पतोहिया, बासन भड़वा नहीं मांजे का? बिना मांजन चाह पानी बना के ले आई। का करी बुआ, हम कहा तुम चाह वहाँ पियासी होई गए हो सबेरे, त एक ठे भगवान रखा रहा, वहीं बना के ले आन। अब जाई जाए बासन वासन मांजाई। भली भली कहा त हम तौ जानी चौका बासन करके तौ चाह पानी बनाए के लाई नहाए धोए के। अब बच्ची बिना नहाए धोए बनाए लई का? हाँ, हाँ बुआ, अब अतने सबेरे सबेरे को नहाए ले आत है। का भौजी अपनी पतोहियन का यहाँ सहूर सलीका सिखायो है, हैं? कि बुआ आवे तो बिना नहाए धोए उनका चाह पानी ढकोलाए दिया। अब यह तो हम बुआ कहियो नहीं कही तो हमरी खातिन तो नहाए धोए के 9 बजे तक का चाह पानी देती बनाए के। अब आज 5 बजे बनाए लिहिन तो बिना नहाए धोए बनाए लिहिन। तो एक काम करा भौजी, लिया यहाँ कप तोहीं ढकोल लिया चाह। सेवा करे चली तुहार पतोहिया, हैं? बिना नहाए धोए हमका बनाए के खाना पीना खवाई है दिया है। बतावा त भला, ना पूछित त पता न चलतै। आय, यहाँ सहूर सलीका सिखाए अपनी पतवाहन का। अब का करी दीदिया, हम त जानी नहाए धोए के बनाए के लाई होइहैं। अच्छा बुआ गुस्सा ना, नहीं पिया चाहा त ना पिया। देखा हम जौन है कि अब नहाए धोए के बनाए के लइके आइत है। अरे मोरी मैया रे मैया, हमरी वजह से अब बुढ़ंची आज मार खाई गई अपनी नंदा से। चलो बढ़िया तो है, जब हमार पंचन का मार खाए के नंबर आवत है, त सासू अम्मा मुंगरी न उठौती हैं। आज बढ़िया मजा ले रहे हैं। का है नानी, काहे कहिया बिना नहाए धोए चाह पानी बनाए के लइके आई रे? आय? तो जानत नहीं तोरी बुआ का काशी विश्वनाथ आवत ही। अब वही का का चिल्लात है, जस आदत डराया होई है शुरू से, वस आदत ही परी है। अरे मोरी मैया रे मैया, आँखी खोलाए के आई है, या बुढ़ंची बड़ी खतरनाक लागत है। अतनी आसानी से सोने का हार तो ना मिली, कौनो कौनो उपाय लगावे का परी। अरे बुआ गुस्सा न, छाड़ो बात सब, ला हम मूड़ ठोंक दई। जा यहाँ से, बहुत मूड़ ठोंक लिहे 5 बजे से। 5 बजे से उठी के कहा था बुआ, सबसे पहिले घर मा हम उठी जाइत, हमरी दोनों जेठान नहीं उठती। और जब मझली आई है तो मझली हमसे कही रही कि बुआ, सबसे पहिले ई घर मा हम उठी जाइत 5 बजे, हमार देवरान जेठान दोनों सोवा करती। तोहार पतोहिया केतना झूठ बोलती दोनों के दोनों, उ तो हमरे समझ मा बहिने एक्के दिन मा आइगा। अरे दादा दादा, ई ता बुढ़ी टुढ़ी जान गए हमारी चापलूसी। चापलूस नंबर 1 की हा तुम दुई जनी, हैं? वो मझली तो ऐसी है, कहाँ लुकान खड़ी ऐसी है तई? का रे मझली, हैं? बिना नहाए धोए तोर कैसे हिम्मत परि गे रे पतोहिया, हैं, कि बुआ का ला चाह बनाए के दे आई, हैं? कम से कम इतना सोचे के चाहिए, हैं? कंठी बंद भक्तिन हम हैं, हैं? काशी होय आए ना हम, हैं? इतना भक्तई करी थे, तोर हिम्मत कैसे परि गे 5 बजे उठी के बिना नहाए धोए चाह बनावे के? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भावा। ई मझिला के त यही तरह सुनावे के चाही। बुआ, हम नहीं जानित रहन कि जौन है कि तुम, जौन है कि कंठी बंद भक्तिन हम, बस हम तो सोचा कि जौन है देर ना होइ जाए बुआ का चाह पिए का, यही खातिर हम जल्दी से बनाए लाएन, नहीं तो रोज नहाए धोए के बनाई थे बुआ हो। तोरी सास अतने दिन से यहाँ नहीं बताइस कि, हैं, कि बुआ जौन है भक्तिन है। तोरी सास पी लिया तो वही बिना नहाए धोए बनाई चाय, हम नहीं पीते, समझ गई? करवाए दिहिन नानी होरी बेइज्जती, करे चली रहे 5 बजे से सेवा। दादा रे दादा, ई तो बुढ़ंची के बुढ़ंची निखारी, ई तो बड़ी तेज तर्राक है यह बुआ। एतनी आसानी से हार तो मिले वाला नहीं दादा। एके बातें सुन के तो हम डेराए गए, खतरनाक वाली बातें हैं। ई तो हमरे सास से ज्यादा खतरनाक बातें करत है। आ तुम भौजी, अपनी पतोहन का आज तक का नहीं बताई सकियो कि हमारी नंद भक्तिन है। अब हम का जानी कि ससुरी जनती नहीं ना, हम जानी जनती होइहैं, जनती होइहैं, बिना कहे न जानी जइहैं, बिना बताए चिताए जानी जइहैं। दादा रे दादा, अबे तो हमका बेधर्म करा चाहती रही नानी होरी, कहा तो हम चाह नहीं पीना। एक तो तोहार पतोह 5 बजे से उठी उठी तेल मसाला लइ ले, गोड़न मइहाँ, मूड़न मइहाँ घसरे लागी, चाह बनावे लागी, हैं? अरे तिनिक मनई 6-7 बज जात त जाए के मनई सेवा पानी करत हई। बड़ी चापलूसिन तोहारे पतोहिया, जब से आन हई, जब से तो वो दुई बार तो हार के बारे में, नौलखा हार के बारे में पूछी चुकी, छोटका मझिला, हैं? का इनका हमरे हारेन पर जुधारा है? का यही खातिर हमार सेवा करा चाहती हैं का? ई कौनो चक्कर में न रही है नानी होरी। इनसे कह दिया सेवा करे, जौन हमार यहाँ नैहर आए, आ सेवा तो कराइन करावे तुमसे सबसे, हार तो ना मिली, इनके चक्कर में ना रहे तुम पंचे। दादा रे दादा, त कौनो फायदा ही न का सेवा करे, यही के चक्कर में त इनका बोलाए न। अब त सेवा करे से कौनो फायदा ही नहीं, जब कौनो मेवा ना मिली तब का करबै इनका सेवा करिके। बड़की पतोहिया, जा, जा दुलहिनीवा, तो ए जौन है नहाए धोए के, आ बढ़िया बेसने के हथपोइया रोटी बनाई दे, आ लहसुने के चटनी पीसी दे, आ थोड़ा नून आ मिर्चा थोड़ा कम करे रहियो, करू थोड़ा कम खाए का, अबे डॉक्टर कहिनी, यहाँ थोड़ा खाए का मन होए, आ बढ़िया माठा जौन है ताजा ताजा घुमाए दिहिस। इनका त देखा बुआ टुआ कहिया, बतावा भला, हैं? ना कुछ मिलना ना मिलाना, इनका सेवा का फ्री फंड का करी, बड़की जिज्जी का करे के होई त करे, मरे उफरे, हम तौ ना करब। हथपोइया रोटी तो इनका लहसुने के चटना चाही, चटना नहीं, इनका हम चखना ही चिखउबा अब। आई है बड़ी हमसे सबसे सेवा करावे, अपनी पतोहियन से तो सेवा ना कराई कराई गवा, हमसे सबसे आई सेवा करावे। जब ना मिली मेवा तो ना होई सेवा। चलो बड़की जिज्जी, हम जाई जा सोवै, 5 बजे से उठ के अपन नींद खराब करेन। हमहू जाई जा सोवै, होई गा सेवा। जब कौनो मेवा नहीं मिलत त का करबै सेवा? आय मोरे दैया रे दैया, इनके चापलूसी त एकदम समानवा आइ गई। इनका माने सहिन में चापलूसी करती नहीं भौजी तोहार पतोहिया। देख नहीं ले तू, जैसे न हार दिया के कैंसिल करेन, जैसे न भाग ठाड़ी भई। हे दीदिया, हमसे चाहे जौन तुम अब सेवा कराई लियो, लेकिन हमरी छोटकी मझली उनसे सेवा नहीं कराई सकत। वही अपने प आई गई तो अब वही सेवा नहीं कर सकती। तुम का हमरी पतोहियन का कम समझे हो? एमबीबीएस पास हमरी पतोहिया, हाँ, लंबरदारन की बिटिया ही। वैसे दीदिया, अब हमहू बताई दई, जब तोहार बेटवा पतोह तोहार सेवा नहीं करिन, हैं? इतना सोना चांदी हुआ त भाई, तो हमार पतोहिया कैसे तोहार सेवा करिहैं? अब हमहू न सेवा करबै। जब तक हमार सास ससुर रहे, जब तक तोहार खूब सेवा करेन, तोहार खूब चली हमरे घर मा। अब तोहार हमरे घर मा ना चली। अब मीरा मलकिन हम हन, रहे के होए रहा, अब जाए के होए जाओ, न त हम बोलावा है, न त हमरे माथे आई है। जौनी पतोहिया बोलाइन, वही तो सेवा करे के साफे इनकार कर दीनी। अब रहो और चाहे जाओ। दादा रे दादा, इतनी बेइज्जती तो हम कहियो अपने घर मा नहीं सहा। हैं? तोहरी सबकी कहा तो भाई पतोहियन का हम चली आवा रहा सेवा करवावे। जब हमार भौजी नहीं हमका नहीं आँखी फूटिन देखा चाहत है, तो का करबे इनके पतोहियन का भरोसे रहि के? अब हमहू जाइत है, अब हमार नैहर नहीं रहि गया। नाही बुआ, ई भी तो काहे कहा तू, काहे तोहार नैहर नहीं रहिगा? तोहार नैहरे तो आई यहाँ, हम हैं ना तुमका खवावे बनावे खातिर। ए रे पतोहिया मोटकी, जात जात तो हैं, बहुत एके सेवा कर ली, नहीं के मनमानी चली गई जब तक एके बाप महतारी रहे। अब केउ ना एके सुनी, जाए दे हियाँ से। आँखी खोलाए के 6 महीना हमरे घरे बैठे, अपने बेटवा पतोह से तो सेवा कराए नहीं पाइन, आई रहे हार दिखाए दिखाए हमरी पतोहियन से सेवा करावे। वहाँ साफे साफ मना कर दीन तो हमार पतोहिया करी भाई इनका सेवा। हार दिया है जाए अपने बेटवा पतोह कहिया और सेवा करावे आई हमरी पतोहियन से। जा हियाँ से, जा दिए पतोहिया, इनका रोआ के कौनो जरूरत नहीं ना। इनके भरी चालू तो हम कहू के देखबे नहीं भए ना। मने सोने का हार लिए घूमती, हैं? हमरे पतोहियन का ना दिया है, सेवा करवाइहैं, दिया है जाए अपने बेटवा पतोहन का। आई है बड़ी नैहर करई हियाँ। बस, बस, अब हमार इहे ठैया से नैहर से रिश्ता नाता खतम भौजी। आज के बाद हियाँ डेहरी पर हम कदम ना रखब। जानी गन भौजी तोहरा स्वभाव, जानी गन कैसा हो। मने जब तक हमार मैया बापा रहे, जबे तक का तोहार हमसे रिश्ता नाता रहा। छूट गवा आज से हमार नैहर। के करिहैं हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। कर लिहा भौजी शादी बियाह अब अपनी दीदिया के बगैर, कर लिहा अपने नाती नतकुरन का शादी बियाह। अब दीदिया ई डेहरी पर कदम ना रखिहैं। का करे का बुआ हियाँ रहै का, कौनो जरूरत ही नहीं ना, कौनो जरूरत ही नहीं तुमका कदम रखे के। हमार पंचन का अबे नैहर बहुत है, हियाँ जौन शादी बियाह निपटवावे खातिर। आई रहे बढ़िया सेवा करावे हमसे सबन से, आई रहे नौ लखा हार पहिरे घूमती हैं, हैं? हार दिया है अपने बेटा पतोहन का, सेवा फ्री फंड में हमसे सबसे करावे आई। अनपढ़ गंवारे समझे हो का? माटी खाए हैं, एमबीबीए पास लंबरदारन की बिटिया ही, अन्न खाए खाए पैदा भयन, समझ गए बुआ? हैं? गंवारे समझे रही हमका सबका। का कहत जातू बच्ची, हैं बुआ, ही बेइज्जती काहे करत जातू? अब हम जानी गन यही से ज्यादा बेइज्जती हमका नहीं सहाय का। अब हमका जाई दिए घर से दादा, नहीं तो हमार बीपी हाई होई जाई, हमका डॉक्टर मना करे हैं। ला भौजी केरावा रावा दई दिया, हम चली जाई। वाह बुआ वाह, मने बतावा नौ लखा हार ई पहिरे, केरावा भौजी दिए। चली जा बुआ, ये हार फार बेच के निकल लिए यहाँ से कल्ले कल्ले। तोहार छोटकी पतोहिया बहुते ज्यादा नहीं बुआलत है भौजी। छोटकी नहीं, मंझली खूब बुआलत है, समझ गई बुआ? अच्छा, अब हमका जाए दे, बहुत बेइज्जती कराए ली नहीं। आए रहे यहाँ फ्री फंड का सेवा करावे, बहुत अत्याचार तैयार करीन है। जब तक हमार सास ससुर रहे हैं, धरती धरे रही धरती, अउती रही तो यहाँ धरती धरवती रही। आई हैं बड़ी वह रुआब झाड़े, अब वह रुआब ना चली। सुपनखा अब अपने घर की मालिकिन है। एकदम सही फैसला लिहा बुढ़ंचा आज, एकदम सही मौके पर सही फैसला लिहा। का करे ये बित कन का सेवा करके कि जौन जौन है कि दिए धन दौलत अपने बेटवा पतवाहन कहिया, आ सेवा करावे तोहरे पतवाहन से। आउ का नहीं त बुढ़ंचा अभी जान लियो, का तोहार पतवाह कौन हुआ सबका सेवा करे खातिर बेह धर के अपनी पतवाहन का लाई है, हैं? अरे सेवा करवाऊ तो अपनी पतवाहन से तो कुछ बहुत मिलते तब तो ठीक रहत है, हैं? तब तो इनका हम सेवा करी तो। अब नानी हमारी ज्यादा बतकही न बनाओ, नहीं बहिन उठौबे मुंगारी घुमाए घुमाए नानी उनका बहिन मरबे बताए दई थे। तोहिन पंचे बोलाए रहा यही का। अगर यह आज ना चली जात है, एका आज हम ना करिया के बतलाइत, तो यह पता नहीं काव काव कतना सेवा बई करौते फ्री फंड कहिया। वही की बाद जात जात बुराई ऊपर से टोला मोहल्ला में करी करी जात है। तब कहा वहाँ साफे साफ जवाब दे दी ना, तो हम कुछ नहीं बोली। सबसे गुस्सा तो ये मोटकी पर हमका लागत है। फटाका कह दिस बुआ यहाँ चली आव, हम सब जनी सेवा करबई। अब नानी होरी तुमहू पंचे, हारे के लालच में यहाँ जल्दी से बुअन का बोलाई लिहा, हैं? जब हारे के मना करिस, तब जाके तोहरे पंचन के अक्किल ठिकाने आई है। तब्बे तो हम कही कि जौन पतवाहे हमार सेवा नहीं करा चाहती, हैं? वो आज हमरी नंदा का कैसे सेवा करा चाहती? दाल में कुछ काला पहिलन से लागत रहा, लेकिन अब समझ में आवा हमरे। अब का करे बुढ़ंचा, जब दिया हो ना तुम हमका पंचन का कुछ लई लई, हमरे कुछ होतइ नहीं त फिर लालच मन मा बसबई करी, का करी। सोचा रहा कि चलो हार सार पाए जाबे त अपन थोड़ा बहुत बेच बिकिन के खर्चा पानी चली। अबहिन उठउबे मुंगरी, अबहिन पीट पाट के धर दिया दुई जन का, बताए दई थे। हाँ, बेइज्जती कराए परी नानी हुआरी। का तुमका खाए पहिरे ओढ़े का नहीं मिलत है? हैं? काहे का खर्चा नहीं दई थे? चलो अच्छा होइहैं सासू अम्मा, बात खतम करो। अब तो बुआ चली नहीं गई हैं, अब जौन होइगा तौन होइगा, बात खतम करो। ए बहिनी, हमारी कॉमेडी वीडियो आप लोगन का कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावत जायो। और कई के कई की बुआ यस हैं एकदम तेज तर्राक, जरूर कमेंट करके बतावत जायो। तो भाई एक सीखो एमा जुड़ी रही कि देखो अपने बेटवा पतवाहन से सेवा नहीं करवाए पाइन तो हियाँ आई सेवा करवावे। आए, जब दिए के नंबर रही तब दिया है अपने बेटवा पतवाहन कहिया, आ हियाँ आई है दूसरे के बेटवा पतवाहन से सेवा करवावे, तो यह तो नहीं नीक लागत। नहीं, सेवा करवाओ, तुम्हार पूरा हक है, लेकिन वही तना दिए तो जानो भाई। आए, चाहे भले अगर तुम्हार बेटवा पतवा सेवा करिहैं तो तुम ना दिया हो उनका। हाँ, बाकी बहिनी ओरी थोड़ा कॉमेडी वीडियो तो रहबे भाई। आप लोगन का ये वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावा जाए। दिव्या आरबीएल हमें चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया जाओ। आप सभी लोग वीडियो का लाइक कर दिन करो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिन करो। तब तक के लिए मिलते हैं किसी नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।